जाने गई हैं बहिनी कि नाई गई हैं बगियावा मा। ई ना होए कहूँ सियरवे पहुँच जाए त अमवा त जवन थोर बहुत लागी है तउन खाए के कुल साफ कइ दिए। बताए के गयन नहा बजरिया, वैसे नाई गयन नहा, त कवन पता है गई हैं कि नाई गई हैं। आज हम बड़की भौजी से अपने पूछी के रहब, जबले वह हमका फैसला नाई बतइहैं, तबले हम मानब नाई कि मान जाबै। हाँ, अकेले मने 4 साल होइ गए बियाह भए, लेकिन हमार गवन नाहीं देत हिन कि हमार गवन दइ दें। यही अपने घर मा राख राख के हमें राखे हैं बझाई के कि हमरे घर के काम निपटारा करें। आय, यह कौनो उचित के काम हुए? हमार मरद पता नहीं जंगले रहती है कि घरे दुआरे रहती है, कुछ हमरे खबर मा नाहीं आवती है। यहाँ तक कि हमका फोनवा नहीं मिलावे दियती है बड़की भौजी हमार। वह कि तो बगिया रखवावत हिन कि तो खैका पानी बनवावत हिन। यह 2 लीटर के माजा मंगवायन है, यह पी लेबै। ओकरे बाद मा अब्बे देखो, जब नशा सवार होई तब भौजी से हम पूरा फैसला लइके तब्बे मानब। हाँ। का हुआ बहिनी? आय? का हुआ, तू आखिर कवने नाते ऐसन मुँह फुलाए कर बैठा है? बताओ हमें, कब्बा तो तोहरे चेहरा पे तो सकल के रोहनी नाहीं आवती है कि तब कबो सकल तोहर चटक देखाई पड़ जाए। कवन ऐसन दुख पड़ी है तोहरे अंदर, जौन तू केहू का बतावत नाहीं हो, मुँह नाहीं खोलती हो? आय? काहे नाहीं मुँह खोलती है यो? ए भौजी, हम तुमसे का बताई, 4 साल होइगा हमार बियाह भए, आय? लेकिन तू अपन घर के कार निपटावत हियो, लेकिन हमार गौना नाहीं करवावत हियो कि हमार गौना करवा दियो, हमहू जाए के अपने घर दुआरे खुशी मन से रही, आय? तो हमें दुख नाहीं होती है? बताओ। का कही बहिनी, कहे नहा कि तोहर गौनवा के निपटारा करवाए दिया भाई, लेकिन देखो, देखो मने तोहरे अखिया से तो खुद के देखात होई। ऊ का भौजी? आय? का हमरे अखिया से देखात होई? जब साफ साफ बतइबो खुल के, तब्बे अखिया से देखाई, वैसे नाहीं देखाई भौजी कि वैसे देखाई पड़ जाए। देखा, अब की सीजन मा सोचे नहा कि नाहीं है हमरे बगिया मा कुछ आम फर जाई, ओकरे बाद मा अपन नाहीं है जौन कर्जा के कर्जा बाकी बाटी, तवन कर्जा निपटाई देबै, ओकरे बाद मा तोहर गौना निपटाई देबै। आय, लेकिन देखो, यह छइया सात घोइदी लगी है बगियावा मा, तो छइया सात घोइदवा में कवन हमें आम मा फायदा मिल जाई, जब हमार करिहइये टूट गई बा? आय, बताओ हमें, हम कहाँ से अपन बिगहवा बेच के तोहर गौनवा निपटारा करवाई दी? अगर इतना जल्दी पड़ा होए, तो बलाए ले अपने मर्दे का, अब चली जाओ हमरे घर मा महकी। हाँ, आज वैसे मर्दा खातिर लब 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 करे बाटिउ। हाँ, हम नाहीं जाने न, नाहीं तो बियाहवे में हम विदा करवा दिहे होइते। जब थोड़ बहुत रहा कोइछा भूजा के चाउर वह दे के तू कहाँ पठवाए देते, हम नाहीं घर मा राखिते। जब तो इतना तंग किहे बाटिउ हमका। अच्छा, हमका तो ई बात बतावा, इतना पैसा कहाँ पायु है, जवन ई 2 लीटर के माजा मंगवाए के बैठी है? आय, कहूँ हमार अमवा तोड़ के नाहीं तो लेके आयु है? आय, बताओ, हमें तोहरे नियत का बहुत बेईमानी चलती है। तोहर नियत नाहीं कंट्रोली मा रहती है कि कंट्रोली मा रहे। तब्बे भौजी, जब तोहर नियतिये नाहीं सही रहती बाय, त कहाँ से आखिर तोहर बरकत होई? कहाँ से बरकत होई? बताओ हमका, आय? कम से कम अपन नियतिया कंट्रोली मा करो, ओकरी बाद में देखो, कैसन तोहरे घर मा माया माया होई जाती है कि अपना तू धरे उठावे के जगह नाहीं पाइबू। रहै दिया बहिनी, रहै दिया, ज्यादा भूसा माटी लइके लीपे के ना कोशिश कराओ। हाँ, हम जाने न है, ऐसे वह है, तो ऐसे भूसा माटी लइके लीपती है, आ तुहू है, एक तोहरे सहारा बची बाटे, आ तुहू ऐसे कहती बाटी। हाँ, केहू ऐसन सहारा नहीं बनबू कि 2-4 हजार रुपया देवे के त सहारा बन जाऊ। कट जाई रतिया, कट जाई रतिया, तनिका हंस के बोलो राजा, कट जाई रतिया। कट जाई रतिया हो, कट जाई रतिया, तनिका हंस के बोलो राजा, कट जाई रतिया, तनिका हंस के बोलो राजा, कट जाई रतिया। तनिका हंस के बोलो राजा, कट जाई रतिया। सोने के थरिया मा जवन परोस्या, सोने के थरिया मा जवन परोस्या, तनिका जी हंस के जियवा राजा हम डोलाई बेनिया, तनिका हंस के जियवा राजा हम डोलाई बेनिया। तनिका हंस के जियवा राजा हम डोलाई बेनिया। हम डोलाई बेनिया हो, हम डोलाई बेनिया, तनिका हंस के बोला राजा कट जाई रतिया, तनिका हंस के बोला राजा कट जाई रतिया, तनिका हंस के बोला राजा कट जाई रतिया। देखा भौजी, तहरे मुँह से धागा नाहीं पूछे। तो जइतू ना बहिनी, जइतू नाई। जब तुहका नैहरे के दाना नाही पुरवती है, तो ससुररिया के दाना पुरई? अरे भाई, ससुररिया मा रहबू तो कुछ औरे दाना खाबू, आ नैहरे में कहाँ उतना नीमन दाना मिले वाला बाय? हाँ, हाँ, तो यही कहन है ना भौजी, लेकिन तू हमरे बाती पे तनको एतबार करबे नहीं करत बाटू, कि तनको एतबार कइ बाटू। हम चलन है भौजी, माई से अब फैसला लेवे खातिर। बड़ी आई ही, मर्दे खातिर लब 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 किहे बाटिन। हाँ, यस नहीं 2-4 महीना धीरज धरत हई कि धीरज धइ लेवे। हाँ, उनके भैया कमाई गइबे किहे हैं परदेस मा, ओकरे बाद मा कुछ पैसा पाई जाबे 2-4 हजार। अरे सोचन है कि नहीं है, अगर अबकी सीजन मा लॉटरी लाग जाई, त कुल काम निपटारा करवाई लेबे। लेकिन जब किस्मतिया नहीं साथ देत बाटे, त कहाँ से हमार लॉटरी लगी? अरे देखेन है दादा, वहीं ठहवा झपसार है, ठहवा झपसार है, एक्कहु पतिया नाई देखाती बा बगियावा मा कि एक्कहु पतिया देखाई जाए। अब की बार त ललकी हलोर लेई पैसा, वही का लॉटरी लागी। हाँ, लेकिन अइसनो है कि जतना ग्राहक अइहैं, उनका हम भिटकाए देबै। ई नाई कहबै कि उनका लॉटरी लाग जाए, काहे कि हमार नहीं भला होई, त उनका काहे हम भला होई देई? जाई देखी दादा, तनी पल्लवा नाई बंद किहन ना, हाँ, कुकुरिया ना घर मा हल जाए, तहाँ सारा खइकवा भर खाए के फिट कई दिए। यतना बड़ा जीव के खइहस रहत बाटे कि हमरे कुछ समझ मा नाही आवत है कि काव हम धरी, काव उठाई। त ननद हई त उ अलगही करेजा खाए बाटिन, ई नाई कहतिन कि तनी शांति बनाए रखी। अम्मा हाँ, ओए अम्मा, अम्मा, बोलबे नाई करत बाटिन, न जाने कहाँ चल जातिन सुबहिया सुबहिया, कि उनका बलावा कर टर टर टर, लेकिन वे सुनबे नाई करतिन हमार बोलिया कि तनिको सुन लेवे। ओहे बड़की पतोह हमार तनी लायकदार मिली है, और त कौनो लायकदार मिलबे नाई किहिन। सायर के निकम्मा मिल गई हैं, आपन आपन पेट भरत हिन भतरा काटिन। हमरी बारे मा तनिका नाई सोचत हैं कि तनिका सोच ले। वह हमार छोटकी पतोह, मझली पतोह बहुत ही हमार ख्याल करत है। नाई हेलाओ यहीं तनी खटियावा पा वठंग जाई, होई सके कि अब्बे आई के तनी हमरे गोड़वा मा तेल के मालिश कई दिए। अरे मोरी मैया रे दादा, करिहैया त हमार टूट जाई, ऐसन दुखाती है जैसे कांटा। दुनहा मिली बगैचा रखवा रखवा के मारिन हमार करिहा वही मा तूर डारिन, लेकिन एन्हरे तनिका नाई सोची है कि नाई हेलाओ बुढ़िया के कमरिया मा तनी कड़ुआ तेल घसर दिए। हाँ, तनिका नाई सोचत बाटिन ये पचन। ऐसन पतोह राख के घर मा करे काओ? यह मने कहती है कि वदे घर मा उनका भूज दिए और कुछ ना करी हम। ए मम्मी, मम्मी हो, मम्मी। हाँ मझली दुलहिन, का होए, का होए बच्चा? मम्मी, उ काव है ना, दिनव रतिया तू चलते रहती है, चलखुर मचाए रहती है, तोहरे गोड़े हाथे मा चरखा बान्हा रहती है। जब देखो जब कबो हियाँ जाती हूँ, कबो हुआँ जाती हूँ, तो यही के लेखा सोचन है कि नाई हेलाओ तोहर, नाई है तनी गोड़वा दबाई देई, बहुत दुखात होई गोड़वा। हाँ बच्चा, तू तो हमर ही बारे मा सोचा लियू, और कउनो सोचबे नहीं करत हिन। कुल खाली आपन आपन माया सतावत बाटिन, उन्हें तनिका भर नहीं हमरे बाती पर इंक्वायरी करत हिन कि तनिका भर गुआर करें। तो बच्चा नहीं है, हले, हले बाबू बच्चा, तनी हमरे देहिया पर बढ़िया से मलिसवा कई दियो। और ना मिले तो नहीं है वही बढ़ेवा से बनवायन है एक ठो मुंगरी मोटकन, वही से खूब जमके जमके हमार करिहैया सार दियो बच्चा, बहुत हमार करिहैया दुखात बाटे। अरे नाही मम्मी, करिहियाव हाथे से सारा जाती है, वो मुंगरी से नाही। जह दिन मुंगरी के समय आइ जाए, वह दिन हम तुहार करिहियाव मुंगरी से सार दिया भाई। हाँ, अभी हथवे से सार दिया ये जुआ। हाँ, अरे मम्मी, इतना मोट मोट जंघा तुहार बाटे, तनिका हमरे हथवा मा नाही पकड़ाती है कि तनिका हथवा मा पकड़ाते है। यह दिला कहती है कि नाही हेलाओ आरी बिलेट से लइके और जंघवा चीर दियई, तब जाई के तेलवा के मालिश करे मा बहुत आनंद मिली। हाँ। ए घुपटारा, घुपटारा हो, घुपटारा, अरे तू हियाँ का करत बाटी बैठ कर हो? हाँ, कहे ना तुमका कि नाही है बगियावा मा तनी चली जायो, हम गउँवा मा निकर गए ना, तो तू बगियावा मा नाही जाए चाहे तुमका, हाँ? बूढ़ा मना कह दिया थी ने। तू ही से पूछत बाटी घुपटारा, हाँ? ऐसन काहे खाती करत बाटी? का हम पाए जाबे, हमार लाटरिया लाग जाई, तो ई बतावा अकेले हम पूरा कमैया हड़प लिया भाई, कि तुहू का ओमे मिले के चाही, हाँ? तब तो कहबू हमार आधा के हिस्सा है, वहमे हिस्सा पुरावे लगबू। आई नाई कहतू कि तनी भर जाए के हम बगिया मा बैठ जाई। तोहरे इतना लज्जा शर्म लागती है, हाँ? बताओ हमें। ए दीदी, उ का बतिया पारा है ना, उ का बतिया पारा है कि बूढ़ा उहाँ से आइन है, कहरत कूथत रहिन है, त यही के लेखा हम कहन कि नाई हेलाओ तनी उनके देहिया दसवा कई देई, तेल मालिश लगाई देई, वही के लेखा हम भुलाए गएन है दीदी, त इनका खातिर तू ना भरुआओ। हाँ, अब की बार माता रानी के दुआ रही, त तुहार लॉटरी लागी 85,000 के, 85,000 के लॉटरी न लागी, त कहियो का कि घुघटारा का कहीं न। हाँ। हाँ, हाँ, हम तो जानते हैं हमार माई, हम जानते हैं, सारा, सारा फर जितना लागे है बगिया मा, पेड़े मा, उतना सारा तूर के चोर अगर जे कहूँ हमार ग्राहक हियाँ से हुआँ गइन, त भाई ठीक नाई परी। केहू के हम करनी बक्सब नाई, कि केहू के करनी बक्स देबा। बहुत हम बर्दाश्त किहे बाटी, मने दिनों रात वही माइया के मिलाए है। कहूँ ऐसा नाई भवा है कि हाँ हम सखी सहेर के लगे 2 महीना बैठी जाई। हाँ, लेकिन तनिक भर तू सोचत नाई बाटी कि तनिक भर सोच लियो। अरे बच्चा, जब घुघटारी ऐसन कहत ही, तब काहे तू इतना गर्मी देखावत बाटिउ, हैं? आज वही लागत है तुहार लाटरिया लाग गई बाटे का? वही देखेन है एक जनी करिहाँ पकड़ के रोवत ही ना, आ 300 रुपया कुल पाइन है, पूरी आम टूट गई है उनके बगिया मा। हाँ, टूट के काटा भई है, अब 300 रुपया कुल पाइन है, तुहरे एक ठू देखे के बाकी बाटइ। हाँ, बहुत कर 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 आग लगाए बाटिउ। हाँ, जा तुहार है काम तो तू जाइके आपन काम किहा करउ, हमार पतोह कहूँ नाहीं जाई। मने बताओ, इतना नीमन घाम बाटे, ओकरे बाद में घाम लाग जाई कि नहीं घाम लाग जाई, के ओकर भरना भरी? अच्छा, हाँ? बच्चू, त तू ही कपारे पर बैठाए है घुघटारा केर, तब्बे घुघटारा बहिरवा निकर के नहीं जात ही, चाहे हमरे घाम लागे चाहे बतास लागे, हमही के एक नामे लिखा बाटे, त हम चलन है, लेकिन यक्का हो पैसा केहू के हम दियब नाई। हाँ, केहू के दई दियई, चाहे केहू मारे लगबा, आ चाहे केहू हंसे लगबू, त वैसे आँख मून के हम चली आइब, आ चली जाबै, लेकिन हम बात तक नहीं पूछब कि बात पूछ लेई। अरे बताओ, बाप रे दादा, एक ठो हमरे ही नामे पे लिखा है, दुनहा जनी गोड़ पसार के हियाँ घर में घुसर के बैठी ही, हम जाए के हुआँ डबरे में अकेले बैठा रही त हम बौरा हवै लेखा। आज आ जइहे बनवारी त वनहु के हम खबर लई आबै, मने जानत ही हैं कि पूरी पूरी बगिया के आम टूट गई है, एक हमरे बगिया ऐसन बची है, पूरी आम बगिया में पियर पियर लदी है, लेकिन ओकरे तनिका गट्टी तर नहीं पहुँचती है कि गट्टी तर पहुँच जाए। हाँ, ये देखी कौनो बगिया के महाजन आए जाए, त नाई है वही से कही के अब अपन आम सारा तुरवाई कर अब महाजन के हाथे में बेच देई, कि अभी बहुत महंगाई में है, नहीं तो कहूँ जब भौवा गिर जाए तो का पता लगी कि हमार लॉटरी लागत सब हुट्ट होई जाई, तो हम केथू मा नहीं बचावे। हे माता रानी, हे लक्ष्मी माता, अब की बार हमार लॉटरी लगवा दिहो, ताकि हम सबके मुँह मा करिखा पोते खातिर लइके खड़ी होई जाई, नहीं तो उल्टे मा कुल हमरे मुँह मा करिखा पोत द्या है, मनिहे नाई कि मानी जाए। अरे महाजन भैया, पक्कवा त बहुत गजब देखाती है, नंबर 1 केर पक्का है। हाँ, नंबर 1 केर पक्का है, लेकिन ई जे बगियवा हुआ जेकर, उ कहाँ गई बाटिन? आय? अरे केहू बगियवा में है? हाँ, हाँ भैया, का हुआ बताओ? ई का बगियवा में बैठा बाटी? का हुआ? ए मलकिन, हमरे पछन, अरे महाजन होई, बगिया केर महाजन है, तब आए नहा यह तुमसे बात करे खातिर। हाँ, बताओ काका, कवन बात करे के है? आय? कवन बात करे के बतावा जाए? अरे बहिनी, ललिका आप एक नमवा बाटे कि केहू और के रे? बस काका बस, आप बहुत सही दिमाग लगायो है, हमारा ही नाम ललिका है। हाँ। तो देखा दुलहिन, कहे नहा कि नाई है 45,000 रुपया लइ लियो, आई बगियवा छोड़ दियो, तो का कहती बाटिउ? अरे नाही काका, इतना दिन ले रखायन है, ओकरे बाद इतना मर मेहनत किहन बाटे, तो इतना नाही ठीक परत है। तो अपन नाही है चार पैसा और बढ़ती मा लगाओ, देखा मने नंबर 1 के पकनारी लागी है बगिया मा। हाँ, तो ऐसा ना करो कि हमरा घाटा लागे। अरे बड़के भैया, चढ़ाव घटाव बढ़ाव ना मारो, 50,000 रुपया दियो इनका, अब बगियवा खाली करवाओ। हाँ। हाँ, हाँ, 50,000 रुपया दइ दिया, ओकरे बाद में हम बगिया बहिया खाली कइ दिया। तहन खाए के तू पक्का देख लियो, केतना मीठ बाटे, केतना खट्टा बाटे। अगर कउनो शिकायत आई जाए, तब हमें हमार गारंटी है। हाँ। अरे माई रे माई, बड़की जीजी, एकर त 50,000 के लॉटरी लागत है, 50,000 के, और तू 300 रुपया पायु है। लेव बच्चा, आपन जवन यह बगिया केर मालियत होत है, तवन तू अपने हाथे मा पकड़ो, आ बगिया खाली करो। हाँ। केतना पैसा है काका? हाँ? केतना पैसा है? देखा बच्चा, नाप तौल गिना के रखा है, 50,000 के है पूरा गड्डिया, 50,000 के, समझियो? आ ले जा, एका हिफाजत से रखियो, या के तोहरे तो ऐसन भवा है कि जवन 50,000 के लॉटरी लाग गवा है। हाँ, और केहू का ऐसन नाही भवा है। वही ठउआ देखेन है कि तोहार जवन जेठनिया नाई रही, ओकरे बगियवा में गए नहा, तो 300 रुपया के कुल मिला है पक्कवा, कुल 300 रुपया के मिला है। एक तोहार बगिया ऐसन है कि 50,000, 50,000 के लॉटरी लागी है। अरे दुलहिन, 50,000 के लॉटरी लागी गवा तुहार, त तब नाई है, चला कुछ पार्टी सार्टी कई देतियो त बहुत बढ़िया रहते। कम से कम वही मा हमरो फायदा होइ जाते कि दुई घुट्टी दारू पिए के मिली जाई। अब अच्छा ले, ओका पहिले हिफाजत से रखो, ओकरे बाद मा जवन बातचीत करे के होई जवन किहा जाई। काका, लावो। पकड़ा बच्चा, ले जाओ, कौनो डेहरी मा आपन नाई है खाली कई के, वही मा भर दिहौ। एक एक ठो, एक एक ठो खर्चा किहा करेउ। देखा बापा, तू आपन लालिच न फैलाओ हमरे आगे। तोहार लालिच हमें तनिका नाही नीक पुरावती है, समझो? लॉटरी लागी है तो हमार लागी है 85,000 के। केहू का कहे छाती फाटे, केहू का कहे करेजा कुहके। इतना मेहनत किहा है काका, तो ई बताओ कि ये बच्चन का काहे दुख होती है, हैं? हाँ, हाँ, सही बात है बच्चा, सही बात है। मेहनतिया तो सारा तुहीं किहे बाटिउ, तो ये बच्चन का काहे खातिर दुख होए? अरे, जेका दुख होती है, तेका होवे दिया, और तू जाओ अपने घर का। हाँ। का रे जुल्फहिया, तै हमसे पूछे बगैर बगियवा बेच दिहे है अमवा के? हाँ, तो मने और करी काऊ, हैं? मने देखत है सियरवा पूरा खाए खाए के मारी एकदम से खाली कई दिहे बाटे बगियवा, तो बेचब नहीं तो का ओका राखे रहबे? तोहर कौनो पता लता नहीं रहती है, कहूँ वह मड़ैया में पी के परा रहती है, कहूँ वह मड़ैया में पी के परा रहती है, तो अकेले मेहरारू के जन केतना हम रखाए पाइब? तो देखे न कि सारी अमवा पाकि गवा है, यही लेखा हम महाजन बलाए के अब बेच दिहन है। पूरी 50,000 के बेचन है, 50,000 के। हाँ। तो बहुत बढ़िया बात है कि आज तोका 50,000 के लॉटरी लाग गवा है अब की सीजन मा। हाँ, केतना तै खुश के मारे एकदम बाउर होइ गया होबे। ई ना है कहूँ तोका हार्ट अटैक पकड़ लिए खुशी मा। ना बोला सुखे भैया तो बहुत नीक लागे। हाँ, बहुत तू बोल जात बाटे हो। हम यही से कहिला कि तू हमरे बगिया मा ना आवा करो, लेकिन तू मानत नाई हो, हुआं से चल दिया तो डुगरे डुगरे। हाँ बाबू भैया बहिनी लोग, देखा तोहरे पचन देख लियो। आज हमरे ललका भाभी के 85,000 के लॉटरी लगी है, 50,000 के। आ पूरी पूरी धमाल के साथ मा, हाँ तो बाबू भैया बहिनी लोग भुलाई गए ना, पूरी धमाल के साथ मा आज पार्टी देत हिन। सभे पचन आई के वही मा आपन खूब बढ़िया से मनायो धमाल पार्टी। भूले ना कि भूल जाई। हमरे छोटकी भौजी के 85,000 के